कौन आता झरक नाती रे? रुको, रुको, जौन मर जाता है, सारा चनवा हमार उचार लेता है। उचारा यार, उचार, उचार, ये उचार, उचार। आयो रे माँ। कौन है रे, तो झरक नाती रे? उसको भगवती झाड़ू घरे, भगवती झाड़ू। आयो रे माँ। रुका, भगवती झाड़ू। चली देखी भैया, टमटरवा हमार एको पकता ही ना है। अब फारा बहुत है, लागत है आज चटनी न खाए के मिले, कच्चे ही तोड़े के पड़े। चली देखी चनवा तो। बतावा, लागत है ना चनवा केहू चाल लेत का। इतना चना बोए, सारा चना हमार नाश कइ देत हा। ये कइ दिन के चनवा ना उचारा बा, आ ये कइ दिन के चनवा सब उचारा बाटे। के उचार लइ जात है? चलत ही आज संझा में निराउब पटर, आ चलत ही वैसे देखब के उचारत है। चली देखी ओके तो पटरवा के बताई। चली देखी, पटरो हमार निराइन त नाय है, एक पिंडिये बान्हे खोए, लावा बान्ह देई और ऊँच कइ देई, जइये खूब बढ़िया से फरे। अबे कई चली देखी तो। ई तो कम जहड़ी बाटे, एकर लगाए दे, इसे कायदे से माटी होती, खूब जायदे से जहड़ जाए। देख के चला भाई। क्यों दिखात ना आया है, जानता है? हाँ। एकदम देखा था, एकदम गच्चा है चनवा। बहुत फरा है यार। चला, ई कहुना उचारा जाए, ले चला जाए, ना हो, चली कांधर बाजार के वहीं बेचा जाए का? नहीं, हो रहा लगावा जाए। हो रहा नहीं यार, बेचा जाए यार। चला, पैसा मिल जाए, उचारा जाए। पैसा मिल जाए तो ठंडा और समोसा खाए को चला यार। चला, चलावा। आराम, आराम, आराम। फूटी अनाज के भाई। आराम से बोला, तोरी जावा, बिना चनवा खाए। खुटिया बचाए। आवा। आराम चला, एक ही चल। आराम चला, फूटी। या, ये अरिहत है। अरे यार, धीरे धीरे बोला यार, नहीं तो होए बहन जान के है ना। भाई, ये पता नहीं आवत नहीं। पता नहीं, वो देखा, ये नहीं आवत, यहाँ पकड़ यार। पता साहब, उनका ही ना हुआ, उनका हो तो खेते अचानक बैठ के ओमो मो करे हैं, एक ऐसी चलाई से। इहो सही कहा था, उनका ही ना हो। चला, चला। ये एक ऐसी उचार के कोनो में चला, कोनो में। धीरे, धीरे। उठा, उठा, उठा। कौन आता झरक नाती रे? रुको, रुको, जौन मर जाता है, सारा चनवा हमार उचार लेता है। उचारा यार, उचार, उचार, ये उचार, उचार। आयो रे माँ। कौन है रे, तो झरक नाती रे? उसको भगवती झाड़ू घरे, भगवती झाड़ू। आयो रे माँ। रुका, भगवती झाड़ू। रुका, भगवती झाड़ू घरे। रुक जा झुरई के वंश, तोहका नौ डंडा डंडा मारे ना, तुहू का याद रखबे, तोहका पकड़ पाई गए ना, तो तोहका हम लाल कइ देबा। चला तू घरे, तोहका हम चना खूब खवाई, ना मारे डंडे डंडा, तोहका लाल कइ के बहाई दे। आ चला घरे, हमहू आवत ही। अरे यार। अरे तो ये काहे थी? बहुत जोर मारी नहीं यार। अब भाई भगाए ना होई ना, अब भाई तो है आज हाथ वो टूटा पे को। इनका एक तो हम चना बचाए ना देब, सब उचार ले गया। मिथुन, ए मिथुन, मिथुन, कहाँ गए बे? ए मिथुन। हे बुढ़ऊ, का ताही? का भा? तू आपन जौन साँड़ से लड़का पाले अहा, उनका तनिक आपन बरज ल्या, आ नाहीं मारब हथवा गोड़वा तोड़ के भूसा कइ दीबै। अरे कुछ बताउबू कि का बताई? माँ बिस्सा भे चना मारे उचार के बहा देहे अहा। इतना तू अपने साँड़ से बेटो पाले, एक बिस्सा चना ना बोर पावत है। हमार लड़के चोर नाहीं ने। नाही, गाँव वाले आ रहे चोर। पाए हूँ, देखा कचरे यही आए बाद देखाउब तोका चोर अहा, छिनार अहा। हाँ, देखाऊ तू। हाँ, देखाउब। हमार लड़के बिल्कुल ना चोर, हम ओरहन ना लेब। देखा था कितना मस्त चना है। मिठात है यार। मिठात है बहुत। तोहार लड़के चोर रहा है? हमार लड़के बिल्कुल ना चोर है। ठीक है। अरे, वाह, देखा, वाह, वाह, देखा ता खाता है, देखा ता है। अगर आज ये चुराए हुइहैं। हम कहा था, आज का तो का अखियन ना देखा था, चना बैठ के लीले था, हाँ? अब का जनी केकरे खियाँ से ले आए हैं, चला। चला, देखाओ चला, ताई, हाँ, चला, चला। दही झरक ना चला। ए मिथुन, एक काम करते हैं। जानता पहले, उनका हम एको चना बचे ना देब, मारे हैं, जो डंडा अबे तक पिराता है भाई साहब, जौन दौड़ा के मारे हैं ना। कल फिर चला जाए। अब फिर चला पूरी बजरिया में उचार के बेच दी। एक काम करी भाई, हम जाए ना तो पता लागो ओरहन लइके चली अइहैं, तू इनके चीन्हत ही, हमका चिन्हतिन ना। हम चल बैठा यार, कहाँ जाबे? नाही यार, हम आपन हिस्सा लेके हम जाते ही के। अरे यार, बैठा यार। अब भाई ओरहन लेके आई है, का करब? बैठा यार। नाही, ओरहन लेके आई है, तो हमें बाबू बिगड़िहैं, हम जाते ही। अरे यार, आवा। नाही यार। या यार, यही से दोस्त हा तू। या देखा, या बहुत चना, एको चना बचे ना देब। अरे, अरे। हे, हे, काहे के मारत है तू? काहे के ना मारी, देख ले, हाँ। तोरे सामने हमार लड़के हैं, हम देखो, उठाई गिरुआ भगाई देहन ओका। इनका काम का चना ना हो बाबू। तोरे काम चनवा न बाटे। ई बतावा, हम अपने काम का चनवा ना चीन्हत हई रे? ई हमरे काम के नवा, गाँव वाले काम के अच्छा, आटे? अच्छा, तू जा अब, हमारे लड़के हैं, हम खुद अपन का समझावत है। हम मारब हम इनका खुदे। समझाए दे, ना एक गोड़वा हथवा तोड़ के भूसा कर दे, ज्यादा झूठ बोलबे ना मारब गलवा लाल हो जाए। तू ना मारू। काहे, काहे? अरे बाबू, हम इनके काम के ना कहत हई रे। हाँ, आज से जाए जिन। आज अब ना हम। ओरहन आवे के नहीं चाहे बिल्कुल। ओरहन ना आवे। रुक नाती कहाँ है? मारे यहाँ जू भी जा ले। अच्छा, जा आप कचकचा जिन। चनवा थोड़ के उचारे रहन। हाँ, थोड़ के उचारे रहन, पूरा घर उचार ले आके भर ले होते। जा अब कचकचा जिन। ओरहन लाई लीन तो है। दुनिया भरे को ओरहन ले आई की साला, ओरहन ले आई के देवावत है। अब देखाए परा चना खेते में। तू मार मारब कि तोहार हड्डी टूट जाए। रहा, अब हम तोहार लखवारी करब।